जाए चंदा ले आवा खबरिया, कैसन होइहैं हमर जान। खबरिया। ले भैया, 5 रुपया का नोट। तोहार दुख दर्द वाला गाना सुन के, समझ ले, बेसुरी आवाज में हम बहुत खुश भए। का बात या हो, कैसे दुख दर्द वाला गाना गावत है यार, नहीं समझ पावत है। का बताई यार, दिल टूट गया है, अब पेट में गैस बन गया है। इनो पिया यार, जलजीरा पिया, सीजन में आम खा, कचकचाई एकदम। वो वाली बात नहीं है भैया। फिर? आज तकरीबन 1.5 महीना हो गया भाई, हमें वो फेसबुक पे मिली रही। 1.5 महीना में अतहा प्यार हो गया भैया, दिल दे बैठे हैं। ये जान। ले आओ भैया, फिर पैसा निकाल एकदम। जाई दो ठी 70 वाली ले आई, दो ठी बढ़िया नमकीन पंजाबी तड़का। हमें यार मजाक ना उड़ाओ, बता देते हैं। यार मजाक ना उड़ा रहे यार भैया। ये हमारा दिल टूट गया है, रोवा रोवा। का बताएं यार, पैसा वैसा नहीं है, खूब फोन पे करवावत रही भैया, सारा अकाउंट खाली करवा ले आया। अब हमइन बचा ही, हमइन ले चल के कहूँ बेच उच दा बा, जौन मिले खाए पी ले बा। कहाँ के रही हो छिनार, जौन इतना पैसा पेल गए हो, का बात है? देखा यार, उल्टा सीधा ना बोला, कुल मिलाई के हम ओका दिल दे बैठे रहे भाई, कुल मिलाई के बस बात सीधी है, उल्टा सीधा ना बोला बस। क्या बताइए भाई, एकदम कंगाल के। कसो गणछोलन के पूर्वक रही हूँ। यही बरे तो तोहे छोलिन लई गए हूँ। एकदम सफाई कइ देस। अरे कुछ बचा है कि सब घुमा लिए? कुछ ना बचा है भैया, सब कुछ लई गए भाई, सब कुछ। ऐसे न होबे करे तोहरे साथे जान। का बताई भैया, केहू से कहा ना भाई, दिन भर जितनी दिहाड़ी करी संझा की लायक दे देत रहे, लेकिन ससुरी ओमा से हमका 1 रुपया नहीं देत रही भैया, सब लई गए, सब लई गए, हमें लगे कुछ नहीं बचा। समझ सकी तो तोहार दुख दर्द यार, जानता है। भैया यही 1.5 महीने में देखा, ओके नाम अपने सीने पे लिखवाए गढ़छोलनपुर वाली। अब यही के आगे जानता है, गढ़छोलनपुर वाली के आगे लिखवाए दे बेवफा। अउ का, अब तोका देखा था इतना दिन झांसे में रखिस, लूटिस खाइस, भला कोनो बात नहीं, ऐसा तो होत रहत है जिंदगी यार में, सब प्यार मोहब्बत लाग रहत, लेकिन यह तरह पेलिस तोका कि उच्छिन्न हो गया तू। भैया केहू से कहा ना, नहीं तो का होगा? का हम का बे, हमका कौन लेना देना है यार, ये सब तो होत रहत है यार। अरे यार, मारत काहे का? अरे यार, मारत है बरे कि प्यार में कम से कम दुख, दर्द, पीड़ा सब कुछ होए के चाहिए यार, तबे तो प्यार भैया एकदम आगे निखर के आवत है। चला, ला यार, दिखा यार, कहाँ कहत रहे हो? नहीं यार, हम कसम खाए हैं। एकदम यार, लागत तू निगर घटा यहाँ। एक तो तोका छोड़ के चली गए और तू ओकरे प्यार के चक्कर में बताओ पगलाना, फोटो नहीं दिखावता। दिखाउब्या यार, तबे तो चिन्हब जानब कौन रही, कहाँ के रही यार। दिखा यार, उल्लू बना बैठा यार, फोटुआ दिखाउब्या यार। हमें यार कसम खाए, फोटो नहीं दिखा सकी भैया। अरे यार, का बात है भैया, फोटो नहीं दिखाउब्या यार। तो कहाँ घर है? को तो नेवता उता घर है, कहाँ मिली रही हो? नहीं यार, फेसबुक पे मिली रही बा। अरे यार, फेसबुक वाला कच्चा प्यार होत रहा, ये तो हमका पहले से पता है। तो हम पक्का कहाँ से लाई यार? अरे हाँ, तो ठीक है यार, कच्चा पक्का तो दिखा यार फोटो। नहीं, एक भाई खींच के रखा यार, वैसे हो जाबे यार। ठीक है, ले देख ले, ये रही। फोटो में तो यार एकदम लागत है कि अल्ट्रा गोल्ड पुट्टी में हम लगाए के बैठी यहाँ हो। कहाँ की नहीं है देखी, एकदम समझ ले गढ़छोलनपुरवा वाली है, नाम कर रही यहाँ हो तोरे लगे तो। बिना फिल्टर के फोटो ना भेजत रही हमरे लगे, गिनती के मात्र दुई फोटो भेजे हो। चला, ये सब छोड़ा, ये बताओ कैसे ही ब्रेकअप ब्रेकअप हो गया हो? भैया, हमका लागत है हम केहू और के चक्कर में पड़ गए। हो सकत है भाई, देखा कलयुग के हिसाब से, जमाना के हिसाब से हो सकत, कोनो कहे वाली बात नहीं ना। मैसेज भेजत रहे, सीन नहीं करत रही भैया। फेसबुक पे ऑनलाइन दिखावे, लेकिन हमका मैसेज नहीं करत रही। हैं? हाँ, मैसेज करी, ओकर सीन न करे भैया। स्टोरी स्टोरी नहीं लगावत रही दुख वाला? स्टोरी हमार पहले खूब लाइक करत रही, लेकिन अब एको नहीं लाइक करत है, न एको पोस्ट डालत भैया। हम देखे बिना तरफ जात ही ओका। वह बात मानब। हमार फॉलोअर्स में है। गए हमरे दादा के साथ ऐसे मारा। नाही भैया, जानता है? का भवा? अरे, ओकर आईडी बंद नहीं न भया है। हाँ। ओका हम फॉलो करे ही यार, जानता है कि नहीं? हमारे ओकर कबो कबो चैटो होत है, जानता है कि नहीं? अच्छा, ये माजरा। और का? सही कहता है यार, जानता है? लड़कियन के आंसू पोंछे के बरे ढेर जने टहरत हैं, पचासन लौंडा होइहैं सारे टहरे वाले। इनकी टोका यार, तू सही कहत हा भैया। गलत हम कबो नहीं कहे यार। हम झेल चुका ही ना, लड़की चल जाए यार। जानता है, व्हाट्सएप, फेसबुक, इंस्टाग्राम, ट्विटर, हर जगह जौन जौन आईडी चलते हैं ट्रेंडिंग में भाई ना, हर जगह लौंडिया अपन आईडी बनाए टहरत हैं। इन्हें ना निगाह मारत टहरत रहत हैं, जानता है। अरे यार करिया, अरे इतना बढ़िया सुंदर गोर सुशील लड़का है यार तू, तुमका बीसों लड़की मिली है यार, काहे परेशान है? कतौ कोने में पढ़त लिखत होइहैं, जौन है परेशान है इतना यार। का कहा तुम? तोहरो का सही है। आईएएस जैसे बने जानता है, वैसे तुका मिले लड़की, काहे इतना घबराता है? यार भैया मिल जाते हैं ना, तो तुका सारे गरीबन का, भिखारिन का समोसा ले जाए, जरूर खवाई। कहो समोसा खाओ क्या? हम जैसे पियक्कड़ कही, एकानपुर वाली आए कि पियाए? समोसा तू खउबा, पियाए ऊ? हाँ भाई, पी ले आजा। जानता है? अरे ओका मामूली ना समझा, गुंडिन के बिटिया है, गुंडिन के। आप बताओ। ओकर महतारी गुंडी, ओकर बाप गुंडा, ओकर भाई गुंडा। आप बताओ, इतने बड़े खान और बंदूक ले ले हाथे में टहरे वाले हुआ के पूरा गांव की है हालात यह है, जानता है कि नहीं? भले बच गया नहीं, तुका उठा ले जाते हैं। अच्छा, एक बात ई बतावा हो, कैसे तुहका इतनी जानकारी है? अरे, हम गढ़छोलन पुरवा जात रही थे ना, बीचे बीचे। ये मतलब। यार भैया, एक काम करते हैं, चलते हैं हमरे साथे गढ़छोलन पुरवा, देख आई का माहौल है यार। अरे यार, फालतू पगला उगला ना, नहीं मैं बहिने से देखत ही, हीन से बैठे बैठे, अगर तू गढ़छोलन के पुरवा जाता, तो हुआं तुझने पकड़ के बांधा का ही। मारे लाठिन के, मारे लाठिन के, एकदम समझ ला, कोई डबल रोटी लाल करे हैं, तो हम आता है। चलते हैं भैया, भैया। अरे यार, हमसे जिद ना करा यार। और कसो एक चीज ही बताओ, इनका जानकारिया कैसे इतनी है? का बताई भैया, हमार चैन हराम है, रात के नींद हराम यहाँ भैया, रोज रोज के हम सिर्फ तकिया भिगोत है बस। ये जान ले, कैसे चैन आए भैया हमरे। का बताई भैया, हमारे जागब सोब एक बा है हम। रात में हम का, हमको सोई नहीं पावत है भैया। हमार नींद हराम यहाँ, हम रोज रोज तकिया इतना भिगो देई कि हमें नींद नहीं आवत है। रोटी भी हमरे हलक के बाहर नहीं उतरत है भैया, खाना अरे नहीं तू खाए। पागल है यार, का रोटी सोटी के चक्कर में पड़ा है, दुख दर्द इतना कैसे लेके चलबे, हम नहीं समझ पावत है। तू यार जानता है, ले लिया सिल्फास की गोली खाई लिया और उठ जा। ए भैया, हाँ। कहा था हमरे जेबिया में परी है, कहा थुआ दे दी। क्या सिल्फास की गोली ले टहरता है? ई का कहा था तू दोनों लोग सारे? दोस्त है कि दुश्मन है? हम अपन ये दिल के हाल बतावत ही रो रो, तू सारे मजा ले रहे हो। एका देखा, ई सारा अपन दांत दिखावता है, ये मन कहा था कि गटई दाब दी, मर जाए साला ही, हमारे इतना का कहते मजा लेता है ई। न छेड़ो हमें, हम सताए हुए हैं। रोवा ना यार, चला तोका ले चली गढ़छोलनपुर, जौन हो तौन देखा जाए। चला, चला यार, लवकुश चाचा भी विधायक हैं, घबरा ना, चला। अरे जानता है भैया, अरे वो चलावे वाली लड़की रही, इनका जब तक रही चलाइस खूब ढंग से, अपन मतलब हल किहिस। और ओकरे बाद हमरी तरह कुछ हैंडसम लड़कियां देख के अंदाज कैसे निकल गए। यार लंबरदार बनता है का तू? मतलब ओका करिया कलूटा बनाई के अपने एकदम स्मार्ट बनता है का हो? मैं एक तमाचा में छह बार पेशाब करबा वही तू पैंटेन में। एक मिनट, अरे एका कैसे पता हो? फोटो वोटो नहीं डालत रही ही और फिर हमरे लगे फोटो भेजे रही, तोका कैसे पता है कैसे रही हो? अरे एक बार गढ़छोलन के पुरवा गा रहे भैया, वहीं देख ले। का हो? गढ़छोलन पुरवा में एक लड़की रही से? नहीं, नहीं, ई सही कहत है। 5 दिन पहले गा रहन, हमका बतावत रहन है कि हम गढ़छोलन पुरवा गा रहे। हाँ? ते हमसे पहले गढ़छोलन पुरवा हो आए है। अब बतावा। ओ, यह लौंडा तो ओके जाए के आंसू पोंछे है। अरे साला कुत्ता, खूब जाए जाए गढ़छोलन पुरवा में छिनारा करे आए वाला ही। अबे तो सब जनते हैं ये। तू सारे गद्दार, मार माल फसाइल है। अब हम बताई तो गोड़ कैसे चीरा जात है। अरे भैया, अरे।